अरे दखिनहा, का बात है भाई, जब हम नाई रही त तोर सब गाना कढ़ाए रहत हो, गावत हो, और जब हम आई जाई तो गनवे नहीं गावत हो, तनी हमहू सुनाई दे यार। नहीं, नहीं, दखिनहा नहीं, आज तुम्हें गाना हम सुनाई दीत है। अब चाहे तो का गाना जानो, चाहे हमार शिकायत जानो। हैं? यस कौन गाना सुनाइबू भाई? चलो अच्छा, तू ही सुनाओ। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। नहीं किसी दिन हो जाएगी उनसे मेरी जंग। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। अरे बाप रे, अब उनसे कौन शिकायत हो गई तुहार? जब तुम घर में होते राजा मीठी बानी बोले, जब तुम घर में होते राजा मीठी बानी बोले, जब राजा तुम जाते मार्केट तभी दिखावे रंग। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। ना, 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 ई झूठा आरोप, ऐसन नाहीं हो सकत है ना, ऐसन नाहीं है। अरे भाई, और सुनो, इतने नाहीं है, और परेशानी है। आपसे कुछ ना बोले राजा, हम पर हुक्म चलावे। आपसे कुछ ना बोले राजा, हम पर हुक्म चलावे। हर बोली ऐसे बोले जैसे बिच्छू मारे डंक। अपने दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। अपने दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। राम जाने इतना सोझी है और तू ओकरे बारे में ऐसे उल्टा सीधा लगावत हो। देखो झिनकू की मम्मी, ये बात ठीक नहीं है। गाना अपनी जगह, लेकिन आरोप अपनी जगह। ई आरोप नहीं, ई गाना बदल के तो गाओ, ई तो नहीं चली भाई, ये काम नहीं मानब। अच्छा जीजी, बताओ, इतना बढ़िया गाना तू सीखियो कहाँ है? अरे बहिनी, वंदना दुबे बच्ची गावत रही अपने चैनलवा पहिया, तो हम सुनेन, तो वह हम गाइत है। भली भाई, तो दुबे जी जाने उनके घर के मामला। अब वंदना दुबे के समस्या तू हमरे सामने कह देबू, हैं? हम तो हड़क गई रहने यार। तू ऐसे तनिक घड़ी में हड़क जात हो, तोहरे तनिको बुद्धि नाई है, है नहीं का? एकदम से तू बेकार आदमी हो। अरे जीजी, बड़े जने का ना बोला, बड़े जने बेचारू बहुत सीधा है। अरे दखिनहा बहिनी, जब ये सीधा होते ना, तो अबली के ना छुई के कोनो पंडित के दान कई दिए हुए, ये वहू लायक नाई है। जिंदगी में एक ठो गाना कहेन, तो वो मार के हमें सुनाई ढारी। हाँ, चलित हम अपने काम में, ये करो तो सब मेहरुआ पंचायत। देखियो, देखियो, ऐसे इनके बात ही रहत है। जाओ, जाओ तू घर से, जहाँ तहार मन कहे तहाँ तू जाओ। और एक बात जान लियो, जब पुरबहा कलंग सुन लिहन तू गयो है ना, तो तहार हम गोड़वई काटब। लियो बड़की जिज्जी, चला गए बड़े जने बेचारू। अब देखो बहिनी, कहे के नाई चाही लेकिन कहे के परत है, ठीक है ना? हम बोलित है तो सबका बहुत बेकार लागत है। जे नाई ते काव कहत ही कि अरे मर्द हरदम बोला करत ही, गरियावा करत ही, बेचारे के बोलती बंद किया थी, घगवटे रहत ही। अब बताओ, लुटावन के बेटवा के बियाह आए रहा, इन्हें का जरूरी रहा भांजी पारे कहिया? का जरूरी रहा कि बताई दिए कि अरे उनके खेत नाई है, ओकरे घर नाई है, कमात नाई है, शराब पियत है, इन्हें का जरूरी रहा बतावे के? अरे कैसो केहू बियाह गवन होई जाए, घर बसावे के चाही, केहू घर उजाड़े के नाई चाही। हम कही बातें बहुत खराब है लुटावन भैया के बेटवा, लेकिन जो मेहरारू आई जाई तो सुधर जइहें कि नाई सुधर जइहें? अच्छे अच्छे हम देखे ना बहिनी, मेहरारू आई गा है, लल्लर कांपत हिन और बेकार से बेकार मनई सुधर गए हैं। जानू, अब इनसे पूछिन भी हमरे समझ में ना आयो, तो इन्हें का जरूरी रहा बतावे का? कह दे चाहे भैया हो जाओ घरे जाओ उनके। नाई जीजी, ई तो बड़े जने बहुत गलत कीन, ऐसा नाई करे चाही, केहू बियाहे गौने में भांजी नाई पारे चाही। हमार बियाह जब आए रहे, हमार काका, हमार बप्पा देखे ना, तो कहा के नाई चाही इनके बप्पा, ठीक है, लइके गए रहे हुआँ घारी घाट तक पठवे कि केहू जानी न पावे, केहू से मिले भेटाए न पावे, जानू। ओकरे बाद हम आयन देखेन जवन मेर इनके घर दुआर रहा, सिरजन बनायन बहिनी, ओकरे बादो हमार तनिको रवा गिनती है नहीं। ऐसा तो हमार बियाह भय रहा हमार जिज्जी, जब हमार बप्पा हमार मामा दोनों जने आए रहे देखे, तो ये बुढ़ंचऊ पपलाहे पपटाहे जे बैठा है कबर में गोड़ लटकाए, न मरे न मरे एक साथे गए, मरतो नहीं हमार जिज्जी। आज तीन ठंडी से सब गाँव भर के मनई कहत पपटाहे चला जइहें, पपटाहे चला जइहें, लेकिन देखती हो जैसे ठंडिया खत्म हुआ था, ठंडिया पर हुलुर हुलुर करिया, और जैसे गर्मी आई तैसे टन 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 खड़ा होके बैठी है। कहा नहीं चाहे हमार जीजी, कुछ बोल दियो, बे देखो, सोटवे फेंक के मारत है। ये पपटाहे काव कहीं हियां से खड़ा भे, कहीं हो चौराहवा तक के हमार बीच में केहू खाए नाई, कुल हमरा ही हुआ है। जानिउ हमार मामा कहिनी कि गउँवा में और केहू खेतवे बारी ना है, खाली तोहरा ही है। और चौराहे कुल जमीन देखाई दिन कि पटियवा पूरा हमरा ही हुआ है। अरे दादा, हमार मामा गए ही, कहिन भाई विश्वास नाई परत है, लेकिन अब तू जानो तोहार काम जाने। बप्पा कहिन है, 2 बीघा होई ओकरे, 2 बीघा हमार बिटिया करे खाए भरे बहुत बात है। लाए हमें पाथि दिहिन यहीं हमार जीजी। तब से यहीं देखत है बुढ़ऊ से रोज होत बाटे, रोज डेली झगड़ा। कहियो जिंदगी में नाई भई होई कि बुढ़वा हमार सुखे देखिस हुए कि सुख से देख लिए। उ सोचत है केतना ये पियई रहा है, बूढ़ा सोचत है कि एक घड़ी न बैठे पावे, हमेशा कमवई करा करे। और जीजी कहे नहीं चाहे, तना काम परत है कि का बताए, छोटकी देवरनिया ना डंडा कई दी हमार जीजी हो। बस उहै बर्दाश्त करे हम बैठी है। का भए रे कलुआ, काहे रोवत है? का बताई अम्मा, हमरे ऊपर बहुत बड़ा दुख फाट पड़ा है। अरे कवन दुख फाट पड़ा है जौन बतावे लायक नहीं, बताओ। बड़की अम्मा, बतावे लायक नहीं है। काहे, तोका दखिनहा खाना नहीं दिए का? पूछो, पूछो, खाना नहीं दिया है। गए हैं साग भात बनाए रहन और चटनी पीसे रहन। गए हैं चटनी लीन है, साग और चाउर खाइन है, ओकरे बाद मइहाँ दूध भात खाइन है। तब का भए रे कलुआ? बड़की अम्मा का बताई, बतावे लायक नहीं है। तब रहे दे, तब ना बताओ। लेकिन बिना बताए रही नहीं जात है। अरे बड़की अम्मा का बताई। तब अरे बड़की अम्मा का बताए, बताए बिना रह नहीं जात है। तो बताओ, बताइबे तो बताओ, नहीं हमरे यहाँ खोपड़ी खड़ा होइके हुआ हुआ ना करो, हुआ ना सियरवन यस। बड़की अम्मा, बात ऐसन रहा ना कि फुलगेना जाती रही और स्कूल वाला रोडवा पकड़े। हम कहेन कहाँ जाती हो? तो कहती जाइत बाटे चौराहे पर। हम कहेन का करे? कहेन ब्यूटी पार्लर पे जाइत है। तो हम कहेन ये रोड पर ना जाओ, ये रोड पर लटोरिया आवत जात है, ठीक है? हाँ, तब का भए? ओकरे बाद फुलगेना गुस्साई गई। अब बड़की अम्मा, फोटो खिंचवाई के स्टोरी लगाई फेसबुक पे यहाँ। हम कहेन लटोरी ब्लॉक करो, कहीं ब्लॉक करे है। हम कहेन तार सहेली लगाई वही स्टेटस, तार सहेली तो नहीं ब्लॉक किए ही ना, तो गुस्साई फोन रख दी। ये आजकल के लड़कियां मरा जात है, स्टोरी लगाए, स्टेटस लगाए, वन्हे ब्लॉक करो, ऐसी ना जाओ आओ। हैं, कुछ काम करे ना कहो, बस यही कुल मा मरी हैं। अरे हमार जीजी काव कहा, आज एक मिला गिर परा, चोटाई गवा, एक्सीडेंट होई गवा। वो मोबाइलिया निकारी तो वैसे लेटे लेटे फोटोया खींच कहिया और फेसबुक पे स्टेटस लगाए दीस। ठीक है, तब वही लागे उठा है, तब अस्पताल गए है। ये कुल के जमाना महिया ई काव कहा रे, लोग बेडा पर लेटा रहत हिन, ग्लूकोजवा चढ़ा करत हो, फोटो खींच के स्टेटस लगाई दिए थे। हाँ बहिनी, अब जमाना अपने सबके रहा कि केहू गिर परे चोटाई जाए तो सोचे कि केहू बताई ना, नहीं बेइज्जती होई। अब तो बतावे में, स्टेटस लगावे में बड़ी खुशी मिलत है, बड़ी शौक है। हाँ बड़की अम्मा, तो पूरी बतिया हमारी सुन लियो। हाँ बताओ। तो बड़की अम्मा, फोन हमरे लगे करी फुलगेना, कहती जाइत है दिल्ली। हम कहेन तोय कहूँ नहीं जाएगे, तो नहीं मानत ही, जाते हैं अपने दीदी के लगे दिल्ली। मैंने कहा जीजा ठीक मनई नहीं है। अच्छा चुपाई मार, वे कहूँ नहीं जइहें, जाने भलभलात है जवन। हाँ बड़की अम्मा, मना कर दो, कहूँ ना जाए फुलगेना। हाँ हाँ, नाई जइहें, वो तोका खाली झुठुआवत रही, ऐसे परेशान करत रही। जइहें नाई कहूँ, हम मना कर दियब, बिना हमरे पूछे वे कहूँ नाई जइहें। वही तो बड़की अम्मा,